एक जनी यहीं मर गई हैं, काम करे खुद परेशान हो जी, इनके कान फूट जाए, आए ना पावत हूँ। ये हइयो धरा हरदम नरियात रहत है के, एक काम पड़त है फाट जात है कहीं। जब खेते काम आवत धाने गेहूं तबे परेशान, ओकरे बीच में ना परेशान होइहैं। हम करब ना काम, हम करे को करे चाहे जिन करे। खाए के मेल मेल के चाही, मर जइहैं, परेशान होइहैं जब काम धंधा काम आवत। धान गेहूं जब होइ जाए हमरे तब इनके कला रहे दुनिया भरे। बस बड़ा ठंडी लागत बा। काम करे। अकेले करी हम बरधम जानी हम मरी। सरवा इतना बचा जात बा। के है फोन कइ देत बा? हेलो, हाँ, हाँ, बहिनी, नमस्ते। का बताई बहिनी, अरे, यहीं अकेले धाने में मर जात हई। एक ठी मेहरारू बा, जब काम धाम आवत है, तब परेशान होइ जात है। ओका एक न एक बीमारी रोज धरे रहत है। कहाँ है इनका? वही घर में ओलरी है, एक थरिया हुर के। तोहरा सब तो कहे, "बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा भौजी।" भौजी भैया के एकदम गाड़ी दम कइ दे हैं। हम कमाई के उनका दवाई कराई। हाँ, अरे बहिनी, आ जा तू, तब तो हमार गरा कट गया। आ जा तू, ये 5 बीघा पी ले, 1 बीघा उहे बचा बा धनवा, उहे पिटवा दे तू बस। हाँ, चला ठीक बाटे। भौजी से बतियाबू का? भौजी से बतियाबू? हाँ, हम कहत हई ना, कैसो मनाई दे तू, ये बोझो, ये धनवा धरवा दे घर में बस। बच्ची करवाई? ठीक बाटे। मोटकी, हे ले फोन आए बा, ले बतिया ले। के है मरद बा? सुनात ना बा, ढोल यसवारी हऊ। हे ला फोन करे ही। हेलो। हाँ, नमस्ते बहिनी, भले हऊ? हाँ, भले हई। नाही, बस वैसे रच्ची पिरात रही, मुड़ो उड़ो बहुत ठंडी लागत रहा हमरे यार। हाँ, बस तनके सोई गए, एक जने चिल्लात हन कब्बे से, धान खर्रा बान्हई बाटे। अरे बतिया में इनका क्यों ना पाए, बतिया में तो बुढ़िया माई हो जाइए सबके। काम करे के हो तो मर जाथिन, परेशान हो जाथिन। आवत हऊ? अरे हमरे माई हो, अभी यह हमरे जीरा, हमरे मुंह में डले। अच्छा चला ठीक बाटे। फुरक माई, अकेले आवत हईन, का बताई मन, यो धरा बहुत खराब बा। हाँ, कुछ ना, तोहका ना कहत रहे। का भा का मना डील करत हऊ? काम धाम करे के ना बा, केहू के पास जाओ तो हौकबू खूब। आवत हईन, डेरा डमर लइके, हमरे यहाँ डेरा डारे। का तू मोबाइल लखत है? लखन जी बताई देत है। अरे? आवत हईन भले, लेकिन हम नैहरे चली जाब, हम रहब ना, तोका पहिले बताई देत है। का है? कटही पिल्ली के हरदम गोर्रान रहत हू। आई तो बजे मुड़ो हमरे, कटही पिल्ली थई आई हम। काम धाम करे के बा ना बस। काम धाम करे के ना, आवत हई, बलावत है, करई है ना, का करी, खाली पेले ताई आवत हई। और तू केथा ताई ना, तू ना पेलत हो? हाँ, हम तो पेलते हई। रोज परेशान हो, अक्कु काम करत हो, अकेले तो कुल धान उन पीटे। करबा न त का करबा? तो का, का लइके आई? सिर्फ लिपस्टिक लगा के घूमा, दूसरे दिन नैहरे जाए के आई। तो ओकर नैहरे जाए को तो हिला के निकल ला। हाँ, हम तो जाबे करब। आवत है ना एक जनी, हुकुम डोलाई है, भौजी एका बनाई दे, भौजी ओका बनाई दे। हुकुम डोलावे आवत है। भला लिहा बहनी, चली आवा, चली आवा बहनी, नैन भी देखबे। पानी तार कितना करत खुदे जानत है भगवान। हमसे बता देत है, वो नहीं है तो हम पक्का चली जाबे नैहरे। और कदा अइहैं तो ढंग से अइहैं, नाहीं हमरे यहाँ जी नहीं है। तू यही लागे नइहरे जा, तोरे रहे कौन फायदा बा? नहीं, हमरे रहे फायदा ना बाटे। पाए थे तो निक निक साड़ी नइहरे से, धरे रहे थे, सूट साड़ी कुल हमार उठाए ले जातिन बेराए के। लिपस्टिक तहात हमार ना छोड़तीन। तो मेहरारू हन, अपने घरे का अकेले हन, तबो झुझुआत रहत हन। ना करन, छोड़ दे मुँह, बता देत है। तू तो अपने भौजी के लेके आवत हो चोराई के। बने, बने, तब ना। ए, देखा है, मन नहीं के ऊपर चढ़े ना, बताई देत है तुमका। तुम्हारे भाई बाप लेके आवत हन के, ठीक बा? हाँ, वो सब तो ट्रैक्टर में लाद के लेके आवत है। तब की यारन पार्ले बिस्कुट लेके आ रहे हैं। चल, यहो बड़की हऊ के। वो 5 रुपये वाला। का ओकर करते छेना लेके आवे? तू का लेके जात है? चुप रहा, बकवास ना करा, चल खाना बनाओ, भूख लाग बा हमरे। हम कुछ ना करब, तोका पहिले बताइ देत हई। हमार मूड़ पिरात बा, हमरे बुखार बाटे, जल्दी ओढ़ के सोई। खाना बना दा, तोहर बोखरवा उतरिए, बताइ देत हई। का दी, चला जैसे चुप मार के। हम काम कइके आवत ही, आधा घंटा के अंदर खाना बना चाहिए, बस हम कुछ ना। आधा घंटा के बाद इनका खाना चाही। आवाज हुरवाई दे तोहू का, तोहू खुरवा, तोहरे बहिनी खुरवाई थे। बड़का यहाँ नेता बन के, अइवा धारू। परेशान ने बहन के बोला ले, बहनी चली। हाँ, चाहे ऊपर पर है, माई।